अरे तोहरे ज्यादा गर्मी चढ़ गए बा, खाए के मोटाई चढ़ गए बा ना, अबहीं परवे लाग देहन हर चीजिया, कहाँ चली जात आखिर? हमरे ई नहीं समझ में आवत बा। दीदी बहिनी के आगे बगल बाँटे रहे हैं, मिर्चा ले लियो, नून ले लियो, तेल ले लियो, दुइये दिन बाद खतम होइ जाए, कहाँ से इतना आटे? रसोइया तो बड़ी तगड़ी बन गई, किचन तो है, एमे कुछ हइयो रहा है, कुछ रखो तो जानो। का जानी का हमार बाप दिया के तोरे घरे बियाह कइ दी, तोरे कुछ रहा है? एको न सुधी मरही ऐसे रही। ई कहा कि हमरे नैहरे वाले लायकदार रहे, बनवाए दे, बढ़िया खाता घूमत हा। नाही, नाही, तू सही कहत है, हम सबही निठल्ले तो हन, माँ बापो निठल्ला रहन, हमहू निठल्ले हन। हाँ, कुछ रहबे नहीं बा तो का करे हियाँ चली आई महारानी? ना उती हियाँ तू काहे चली आई भाई? हाँ, अबहीं दिक्कत हुए तो वहीं चली जाओ कहूँ। हाँ, अपन घर दुआर ले जाओ साथे, कुछ चाही ना हमें सबका। अब तो बकतइये करबो, जब सब कुछ बन गया और दू ठी गियर गदारा हो गया, तब तो कहबे करबो कि लेके चली जा। तो दू ठी गियत के दहरा है तो कमात खात नहीं न, खवाइत नहीं न लाए के। रात दिन मेहनत करी तही देखत या दिहाड़ी मजदूरी सब कई के लाई थी। अवा इहे तू भया महारानी, महाराजा के बिटिया होइ गई तू। हैं? महाराज कहूँ जाए के रहन राजवाज कुमार खिया, जहाँ चार ठी नौकर रहते, चाकर रहते, तो हुआँ अपन मौती सही से। कहाँ चली आयो तू हियाँ महारानी? तू हरदम हमसे लड़ाइन के सोचत है, हरदम जौन है कौनो ना कौनो वरन लेके हरदम लड़ाइन करे के सोचत है। हम चली जाब नैहरे तो हम अउबे न करब। तोहेन त दुइये दिन में नून मिर्चा तोहार सब खतम होइ जाए एकदम। हमरे मुड़वा जैसे का बताई, जैसे का लोटा थे ना, जैसे वही हिसाब से तू एकदम मार मुड़वा चाट लेती है एकदम, जैसे चाहे जिभिया लगाए लगाए चाट लेती है। थे वही जब देखो मैगी लाओ, नून लाओ, मिर्चा लाओ, यह लाओ। अब जवन हम कमाए के लगबे सब तुहिन के दे दिया, अब सब तू लाओ। हम बजारी उजारी ना जाब, नहीं कलुआ सारे के पठाई दिया करो, का करत है? हमार बेटवा भाई बाजार न जाए, ओकर जाना छोटे के है भाई, 4-5 साल के, ओकर चलिए हम बाजार पठाई, एक ठी बेटवा। तोरे कचर कचर से हम अघाई गए हन। अब हम जाइत ही महारानी, माफ करो, हमहिन से गलती होइ गई, पता नहीं कैसे तुमसे बोल रहे हैं। नून मिर्चा के बात है, नून मिर्चा हम बन्हाए देत है जाए दुकानी पे। वो हर रोज डेली संझा के तोहरे घरे पूछे आए, नून है, मिर्चा है, कुछ न रहे तो उसे बतायो। हमार दिमाग ना चाटी, दिन भर मेहनत मजदूरी करी, दहिया हमार एकदम पिरा करत, जैसे केहू मारे रहे। अब तू आवत ही और खाए लिया थी हमका। जाइत ही हम, जानियो। जाता, जाता ना, चलते ही जौन है, बना के खाब हम वो कलुआ। अब घड़िया जरे जब भूखिया लागे तो फिर आए वो घरे का। गजब माँ मेहरारू मिल गए बा, कचर, कचर, कचर मारी जिंदगिया माँ तहस नहस मनाए धीर भगवान। कहाँ से रखी रहे ऐसा मेहरारू आए गए हमरे लगे बताओ। दुनिया में इतना मनई है, इतना मनई है, लेकिन हमरे पल्ले पड़े के रहन भगवान। जौन रोज सुबेरवल कमाई, संझावल बताओ, एक ठोरे हम कौनो चीज 1 रुपया खाए नहीं पाई, सब घर ही ताल आई, तबो सब ससुर खतम रहत है। पता नहीं का चक्कर है भाई। अब चलो भाई, चलते हैं, देखा जाए का कीन जाए। हमें समझ में मन कहा आत्महत्या कर ली, ऐसा मन कहा कबो कबो, लेकिन आत्महत्या वो करे से डर लागत है, करे ना चाही। अब जे मान लियो आत्महत्या हम कैली, फिर भुताई परताई सारे का। अब या स्टेशन चलाई दियो, जौन भगवान के मर्जी हुए, देखा जाए। अरे ललिता भौजी, अरे कहाँ हमरे घर को ये ढर्री आया है भाई? ये तो बड़ी स्पीड में निकरी बगलिया, कहीं देखत नहीं ना वो खड़ा हनीन। हैं? कहाँ ढर्री है आखिर बताओ, कुछ बताओ तो, कुछ बोलो, कहाँ कौन चीज दिलावे जाती है? मिले जाती हो, हमरे घरे में महाभारत होती है। तो कहानी कहाँ भर्राहटिया दौड़े हो? सुना नहीं ना तोरे घर तक का बगलिया। खाना बनावत रहेन, थोर के देखेन ओमे डब्बा में नोनवे नाय रहत, कहन जाई थोर के लई आई, आज एटी में डाल दी, तब बस संजोग बजरिया से मंगाई। नाही, नाही भौजी, जाओ भाई, हम हुआँ भाई 2-4 किलो तो हम लाइन का कहा थे, नून धइ देहे हन, अब कम से कम 10-15 किलो का कहा चीनी धइ देहन लाए के, दाली वाल लाए के धइ देहन बोरिया खान, हर चीज धरा है। जब तोहार मन कहा, जहिया मन कहा, आके कलुआ के मम्मी से लइ जाया करो। हाँ, एकदम भाई, तोहरो घर हम पाल लेबे, बगलो पाल लेबे, कहूँ और पड़ोसी हो तो बताई पाल लेबे। अरे भैया, तू तो बड़ा नीक मनई निकरे हो, नीक बेकार सब समझत हो। अरे कलुआ के मम्मी तो कहत रहे कि बड़ा लड़ाकू है, हमका तो रोकत है कि कुछ दिया न कर केहू का, और न केहू खिया से लावा करो। लेकिन तू तो जो है ना कहत है, जा भौजी लई आवा, हम जात ही मांग लउबे आज, हमरे संझवा के आई जाए, चाहे जाए हम लउबे दई जाबे। जाते नहीं जाओ, देखो, हम बस जवन के चाहेन भया है ना, पता लाग जाई तुम्हारा भौजी। का कहत है भैया? कुछ नहीं, वो तो वैसने मजाक में वैसे अपने मने बोलत रहे ना, कुछ कहत ना रहे ना। जाओ भाई, जाओ तुम। बड़का दीदी कहाँ बाटी, का करती है हो? का है ललिता बहिनी, कहाँ तू आज हमरे खिया भुलाए गए? तू भुलाए जा, तू अबहीं परवे तो आई रहन, मिर्चा उर्चा लइके गएन तोरे घरा से। वही मिर्चा का तो आज हमरे घर लड़ाई होती है। कलुआ के पापा बहरवा खड़ा है, लागत तो उनका देखे लागत नाइन की लड़ाई भया है, ना हमका कुछ बतउबो भए। तोरे सब जने की जाती तो हमरे घरे आज लड़ाई भए। और अब हम मंगनी कुछ दिया हुआ बना, और जाना है मिर्चा की जाती हमरे घरे लड़ाई भए है। नाहीं बड़का, आज भरे आइटमे भरे के नमकवा उहे दे दे तू, ओकरी बाद आज के बाद हम तोरे खिया मांगे ना उबे। अच्छा ललिता दीदी, तू हमारे घर से चली जा ना, हमारे नूने है ना मिर्चा है, नूने की ता हमारे घरे लड़ाई भए है। अब तू चली जा हमारे घरे से, बस हमारे खिया मांगे ना है। ठीक है, चली जात ही, जौन है बहुत ज्यादा अपने आप का ऊ समझत है। घर दुआर तो इतना बढ़िया से बनवाए हैं, और अंदर में जौन है इनके कुछ है ना, कुछ अटत बटत तो है ही ना, ना देखावटी करे हैं। अब बताओ, इतने बड़े घरे में इनके नून न मिर्चा कुछ है ही नहीं। चलत ही अब सब कुछ हम लाए के पहिले से रख लिया। अब एक दिन दुई दिन पहिले चुके के एक दिन दुई दिन पहिले से लाए के रखे रहब, न केहू खिया मांगे जाब, न केहू के दिया।